ला लाल, रोटी खाए ला। हमार बाबू अच्छा लड़का है। अरे, कैसन पेटवा पिराए लाग रे। आय, अरे माई रे, अरे माई रे, मायू, भैया गड़ो, अरे माई रे, माई रे, आय, आय। का भइल अम्मा? आय, पेट पिरात रे। अम्मा, का भइल? अरे लागत दुल्हन अब बचब ना। अरे अम्मा, ऐसे मत कहा अम्मा, का भइल अम्मा? आय। ए अम्मा, इधर आवा भैया, इधर आवा। का भइल अम्मा? अरे दुल्हन, अब हम बचब ना। अब ये हमार एक लड़के नान के बात है, देखू दुल्हन, अरे माई। अरे अम्मा, ऐसे मत कहा, अपशगुन बात मुँह से, हमका बहुत बुरा लागत। का रे माई? का रे माई के? अब बेटवा ना बचे। का रे माई के? अब बचब ना लाल। अम्मा। अब हमार ये लाल, तू सब देखत जाया, अब तोहरे सब भरोसे तो बा। लाल के बारे में जिन कहा माई, लाल कौनो दुख ना होए, लेकिन तोरे कुछ हो जाए तो बहुत हमें तकलीफ हो जाए। कुछ ना होए, ऐसे काहे कहते हैं? कुछ ना होए देवे के अम्मा, जा तोहार इलाज करावे के, दवाई दर्पण करावे। टेंशन माई, हमार छोट भाई हो, लेकिन तोके कुछ ना होए के चाही माई। अरे बाप रे बाप। अरे, अरे, अम्मा, अम्मा। माई। अम्मा के का? ए माई। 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 अरे अम्मा, उठ जा। जिन रो लाल, जिन रो, जिन रो लाल। माई मर गई, लेकिन तोरे प्यार में कौनो कमी नहीं है। जिन रो। काहे रो के लइकवा के रोवावत है? चुप जा। जिन रो, जिन रो। आजा बेटा, आवा। मलकिन। तू तनको जिन रोवा, मत रोवा। मलकिन, हमरे भाई के प्यार में कौनो कमी होए के न चाहे। तनको कमी ना होए दे। भगवान अभी तक हमका लड़का बच्चा ना देन। आज के बाद ये हमार लड़का बच्चा है, इनकर माई बन के हम इनका पालब ओलब। हमार छोट भाई है, ओके ऐसा न लगे कि हम बिने माई के, तू महतारी ना एके सेव। हम पूरा, तू विश्वास हमरे पे करा, मतलब माई नियर इनका सेवब, पढ़ाई लिखाई सब कुछ करब अपने भैया के। जिन रोवा, चुपाई जा, चुपाई जा। का करी चुपाई के? चुपाई जा, देखा, हमरो तो माई रही, हमरो माई जब मर गइल त हमहू तो बाटी न तोहरे घरा, आके तोहरे माई के देख के जियत रहे ना। सही कहत है मलकिन। चुपा जा, ई तो सबके साथ होए के रहेला एक ना एक दिन। जे आल बा दुनिया में सबका जाए के बा। एकदम सही कही, एकदम सही कही। देखा, रोवत, रोवत। अंदरवा से मानत ना रे मलकिन, अंदरवा से मानत। अब देखा, तू रोवत रहे ना, तू देख के हमरो रोवाई आवत बा। मलकिन, हम बस तोसे इहे कहे चाहत है, हमरे भाई कौनो कष्ट न पड़े, कौनो कौनो कष्ट ना पड़ी, ना तोहे ना तोरे भाई के, कुछ के कष्ट ना करे देब हम। उठ जा, उठ के चला जा, कामे धंधा ना जाबा, रोइबा त कैसे खाई जी जाई? जा कामे पे। चला भैया, तोका नहवाई दे ना, मलाला। आवा बाबू, ए भैया, नहाबा? नहाबा लाला? ना नहाबा ना, ज्यादा तोहरे लागत हल्का फुल्का शीत गरम हो जाई, बुखार आ जाई, तोके नहा लेबा त। चला हाथ मुँह धोवा के तोका स्कूले भेज दे। लाला हो, हमके ना अपन भौजी ना अपन माई समझा करा भैया, हम तोहार माई जैसे हई लाला, हम कौनो लड़का बच्चा ना पैदा करब, फिर तू ही हमार बेटा रहा, चाहे देवर रहा, चाहे जवन चीज, तू ही हमार रहबा। चल, तैयार कर दे। खाना खाबा? खाना खाबा बेटा? आजा खाना खिला दे। आओ। सुमित, ए सुमित, तू कितना निक के है यार। सुमित, तोका माई के याद ना आवत? तनको हम आवहू ना देब भैया, हम इतना तोका मानब ना, तोका एकदम ना लागे कि हम तोहार मम्मी ना है। निकाल दा बेटा कपड़ा। स्कूले जा, तैयार होके कह देती ना, ला पहिना। बिना माई के लड़का बोलू ना पावत। चला धीरे धीरे हम सिखा देब कुल बोले डोले। देखी, देखी कैसन लागत है, एकदम हीरो हमार बेटा लागत है। बैठ जा, मत सैंडल निकाला, सैंडल निकाल देबा ना, गोड़े में कांटा गड़ जाई। फूल जैसे तोहार गोड़ बा, कांटा गड़ जाई लाला। खाना खाबा? खाना लेके आई? बस 1 मिनट रुका, अबे खाना लेके आवत है। यहीं रहा, कहीं जाया मत। दूर है, दूर। आवा, नहीं कुकुर तोके काट ले, आवा। आवा लेके चलत है, तब तोके खाना लेके आवत है। चला खिया दे। हमार बेटा खइहैं गरम गरम दाल रोटी। खाबा ना दाल रोटी? ला, ला खा ला। पेट भर खाना खावा करा ना, दुइ बार माँगा करा। और स्कूली में जइहा खाए, स्कूलियो में आ करा, आ खा ला। हमार बेटा एकदम हीरो लगत है बाबू। अरे मलकिन, कब से खड़ा है, लेके अइबी रे? का करत है? कितना टाइम में तैयार करत है इसका? अरे बढ़िया से तैयार करत है ना, चार लड़का में हमार लड़का जाए जनाए कि हाँ तोहार भाई है। एकर बैगवा का बा भाई के? एकर बैगवा फाट गया और कॉपिया पे डिगिया में रख दिले पहले ही से। हाँ। और जाके एक कॉपी ले लिया और बढ़िया बढ़िया कॉपी ले लिया, पढ़े वाला जौन लिखा रहला क ख ग, हाँ। उ ले लिहा, पेन ले लिहा। अच्छा, अच्छा। हाँ, वैसे पेन नहीं, पेंसिल ले लिहा, काहे से कि मिटाई लिही जौन। ठीक हो, ऑल इन वन वाली कॉपी ले ले। हाँ, ले लिहा। ठीक हो, चलत है ना? बाय बेटा। बेटा, बोटा। बाय बेटा। आरू। अरे बोलो भौजी, बाय। नहीं, मम्मी बोलो, मम्मी बाबू। काहे ओकर आदत ये बिगाड़त है? अब हम कैसे तो जवन हो के तवन सिखाओ ना। ठीक बा, बाय बेटा। भौजी। अच्छा। चली काम धंधा कइ लेई, नहीं तो हमार देवर बबुआ पढ़ के अइहैं तो उन्हें के खाना पीना देवे में परेशान रहब। टाइमे न मिल पाई काम करे बदे, झाड़ू वाड़ू लगावे बदे, एकदम घर गन्हात बा हमार। आज कॉलेज में त मजा आई है, चली खाना पीना खाई। भौजी रे, कहाँ आई? बहुत तेज भूख लाग रे। का भौजी, का करत रही रे? देवर बाबू? बहुत तेज भूख लाग, खाना दे। चला, तोरे मनपसंद का खाना बनाए ही। आवा। चल भौजी, चल, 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 बहुत तेज जल्दी आवा। भौजी, खाना लियाओ रे, मर गया तब ले अइबी का? ए देवर बाबू, ऐसे मत कहा करा जाना कि मर जाब। तू हमार तो प्राण है, जान है, तू ऐसे कह देवला। खाना अरे खा ला। भौजी, माई त मर गए, तहें जियाई खियाई इतना बड़ा कह दी, तोरे नाते जियत है, ना इत नींद करे कहिया टपक गई। अरे देवर बबुआ, हमरे जीते जी तोके मरे देब हम, हाँ? यही के मारे हम लड़का बच्चा ना होए, तू इतना बड़ा होइ गया, समझ ला तू हमार पूरा आशा है या सब कुछ है या तू हमार। वह त कहत है भौजी, माई कबो खियाल ना आए, लेकिन आज आई ये महतारी कबो एहसास ना होए दी भौजी तैं। अरे हमरे जीते जीत, बाकी ई बात है कि हमार अम्मा इतनी अच्छी रही, इतनी अच्छी रही कि कोई के वैसन सास ना होई है जैसन हमार सास रही, बहुत हमका मानत रही। चल माई जैसन रही हो, अच्छी रही हो, लेकिन तै हमरे लिए बहुत अच्छी है माई। ठीक है देवर बाबू, तू पहले खाना खा ला, तोरे भूख लाग बा। नाहीं भौजी, पेट भारी आज। नाही, ऐसे कैसे? अरे अब एक आध घंटा बाद खा ले। ए देवर बबुआ, स्कूले से आया है, खाना खाए ला जाना, तनको टेंशन मत ला, और जौन चिंता हो एकदम दिल से निकाल दा, समझा? जौन तकलीफ हो हमसे कहा करा। कुछ ना भौजी, थोड़ा माई की याद आई, थोड़ा उदास होइए। हम समझत हई कि माई के याद अइबे करी, चाहे कितनो कोई सेवा करे, माई मइये होत हई। बाकी देवर बबुआ, तोहरे प्यार में हम तनको कमी ना करे हई, हम जियो जान से तोहका हम माने जाने हई। भौजी, हमें कबो एहसासो ना बा हम माई के तोरे होते हुए। ठीक है, तू पूरा खाना खाए जिया। ठीक बा भौजी, हम खा लेत हई, ते जो। खा ला जल्दी से, आवा तोरे बदे गरम दूध कई के रखे, जल्दी से। ठीक बा भौजी, ठीक बा। हे भौजी, हे तनी सुन। का देवर बबुआ? लगत हम घिउवा डाले भुला गेली तोरे दलिया में। खानवा हमसे खवाते हम निको ना बा। एक के बात बताई। बोला। हमरे क्लासवा में एक लड़की बा भौजी ने। हाँ। हमें बहुत अच्छी लागत है। अरे मोरी माई रे, तू लड़किन के चक्कर में काहे पड़ल है या? अरे भौजी, जौन कहे तू हमार बात कुल मानत है, हमरे बिना लड़कियन से मार कर लेत है। देखा, मार कर ले तो कुल अपने जगह, यारी दोस्ती कुल तो अपने जगह है, बाकी ज्यादा फोकस करा तू पढ़ाई लिखाई पे अपने। हाँ भौजी, पढ़ाई लिखाई तो करे के बा, लेकिन बहुत अच्छी लागत। लड़की लड़की वाला चक्कर मत देखा। एक से ई ना ऐसन उम्र समय होला ना देवर बबुआ कि केथो लायक ना लड़की रहे तबो नीक लागत है, लगा दिन हूर के परी है। ठीक बा? फालतू दिमाग मत दौड़ावा, जा तोके सर जी देले हुए होमवर्क, तू कइला पूरा अपन। कौनो बात और ना रहा भौजी, ये थोड़ा फालतू बात रहा। चलो ठीक हो। हाँ, फालतू है, ये कुल समझा करा, ज्यादा दिमाग में मत लेवा करा लड़की वाला चक्कर। हे हो, ए, जहाँ तहाँ पइबा कुर्सी लगा के सुत जइबा, इतना थका रहेला तू। ई हउआ जौन चलत ना, बहुत मस्त चलत मलकिन। बोल का भाई? कहा थई ना, हाँ। जौन छोटका जाने हैं ना, देवरू, हाँ। उनकर कुछ दिमाग के हरवर होत बा। मतलब? अरे लइकिन के चक्कर में, लइकिन के बात बतियावे से कहे हैं। कहा तने भौजी रे, हउ लइकिया बहुत नीक लागत है, हउ लइकिया हमका बहुत मानत है। तो मतलब स्कूल पढ़ाई बंद कराई दी ना? पागल है या? हाँ। स्कूल का पढ़ाई चले दा, बाकी उनकर शादी ब्याह के चक्कर चलावा। अच्छा, शादी ब्याह कर दी। हाँ, लइकी उकी देखा, काहे से कि भाई उमर समय होला, अब उमर समय होइ गेला तो उहो न उ अपन लइकन के देखी देखा अपन उन्हों को मन बहका नहीं, था। नहीं, तो सही कहत है। चल ठीक हो, हम कहूँ ना रिश्ता के बात करत है। हाँ, रिश्ता के बात करा, काहे से कि बियाह शादी कर देब तो सही बा। चल ठीक है, ठीक है, जो। और जल्दी उठ के आवा, कुछ काम करा, यहीं कुर्सी लगा के सुत जेबा चुप मार के। ठीक। चलिए, हमहू कुछ कह धैले, लेकिन बियाह के बारे में इंतजाम करही के पड़े। हेलो मौसी। हाँ बचई। का करत है मौसी? बैठी यही बचई। तोसे कुछ ना, हम अर्जेंट बात करवइया है, खाली है कि ना? का भा बचई, बोला। बोली? हाँ बचई, बोला। ये तो जनते हऊ, माई मरि गई, अब जवन कुछ हऊ तो हई हऊ। हाँ बचई, अब जवन कहब सुनब तो हई से कहब सुनब। हाँ बचई, कौनो परेशानी आए का? हाँ, परेशानी का है मौसी, वो जवन छोटका भयवा हो ना, उही के सोचत हई अब शादी बियाह कई देई। अच्छा, इतना बड़ा होइ गया सुमितवा? हाँ, हाँ मौसी, अबहीं तू समझू सही। हाँ, तो पढ़ाइया वढ़ाइया चलत या कि बंद कराई दे? नहीं, नहीं, पढ़ाई वढ़ाई चलत बा मौसी। हम सोचत हई ना, उही बिदा कौनो अच्छे रिश्ता बताऊ तू, बियाह शादी होइ जात, वो अपन घर बसावत, पढ़ाई लिखाई साथे साथे चलत रहे। अच्छा भैया, लड़की देखे के बा? हाँ, हाँ, कौनो लड़की अगर नजर में आवे तो हमें बतावा देख के ना। नजर में एक ठी लड़की बा, तोरे परिवार लायक बा, समझदार है, पढ़ी लिखी है, तोरे भाइयों के नाय बा। अरे मौसी, तब वैसन तो लड़की हमें चाहबे करे, जवन हमें समझे, हमरे भाई के समझे, हमरे मेहरारू के समझे। अब तो जान ल, माई बाबू हबे ना करेन। हाँ, लेकिन थोड़ के ये दिक्कत या कि चला कराई देत ही। का मौसी दिक्कत? कुछो ना है, अब चला दिक्कत जवन यहू तो बाद में। मौसी, अगर गड़बड़ अड़बड़ होए रे तो जिन कराई मौसी, काहे संकोच तय करत है? नाही बचई, लड़किया गलत ना है ना, जैसे परिवारों में जाए के बाद उ तो पता चले का हुआ है, कैसे है। चल ठीक है मौसी, हम ओके हैंडल कर लेब। ठीक है मौसी, तब रिश्ता पक्का समझी? चल बचई, फिर पक्का समझे, बात कर ली थे। ठीक है, ठीक है मौसी, बाय बाय मौसी। ठीक बा, बाय। उतर चला दुलहिन काहे मचेलालू, तब तक कहू हम ससुर घरे जाबे, तब तक कहू। इतना थकाई लाग गया था, इतना रसम हो शादी के बाद ना, दिमाग खराब हो जाए, इतना सरवा शादी में ना होता है। देखा, एक बात विशेष रूप से ध्यान रखा। का? हमार भगवान भैया और भौजी हैं, ई बिना भैया और भौजी के मेहनत से सेवा करे के बा। हम जब इतना बड़ा रहे ना, तबे हमार माई हमें छोड़ चली गई रही। उन्हीं लोग हमें पाल पोस के इतना बड़ा करे हैं। अच्छा, ठीक बा। हम तोरे भैया भाभी के एकदम ख्याल रखब, कौनो दुख तकलीफ ना देबे। हाँ, हमें ये उम्मीद रहे कि तू हमरे बात पर खरा उतरबू। एकदम टेंशन ना ले, हम तोरे भैया भाभी के अपने भैया भाभी खान मानब और कौनो दिक्कत, कौनो परेशानी कबो होए ना देबे। लेकिन हम बहुत थक गए, थोड़ के आराम कर ली। जा, आराम कर ले, जा। ठीक। ए देवर बबुआ, देवर बबुआ, छोटको। का भौजी? अरे जल्दी इधर आवा। का भौजी, बोला? गरम कइले सबेरे का दूध अबे ठंडा हो जाए, जल्दी से पी लेला। चल भौजी, अच्छा करी दूध लिया दे। हाँ, पी ले जब। तनको बचे ना दूध, आधा गिलास रोज छोड़ेला तू, जब पूरा पी जाया। ठीक बा। चल ठीक है भौजी, हम पी लेते ही जो। नहीं, हमरे सामने पिया और चला चुप मार के खाना खा, खाना बना दिले। चल अच्छा भौजी, दे क्या? हाँ, नहीं उठा, चला यहीं से, चला घरे में खाना खा, अब इधर। सही कहा। जब देवर बाबू से इतना प्यार रहा तो शादी काहे कइ देही? फालतू हमार जिंदगी बर्बाद करे खातिर। बतावा, ऐसे रूम खोला जाता है अगर शादी भा रहा है लड़की लड़का के तो? इनके इतना सेंस ना है ना। और दूध लावत हैं, हम ना आई घरे में का हम ना दे सके थे? आवे दिन का आज तब बताई थे हम। ए मलकिन, एक लोटा पानी लियाओ तो। ये ला पानी। यानी हम आई थे ना, तो लखत रहा थे। बैठ के। अरे, इतना जल्दी ते पानी लिया दे। फ्रिज में रख ले रही है, बोतल में, पी ला, ठंडा। यहाँ बैठा के बात तो है, कहा थे। हाँ, हाँ। तू तो बैठे, तू ना कभो एको दाएं हमरे लगे। अरे, इतना काम बा, इतना जिम्मेदारी बा कि बैठे के समय बा। तो हम ही कहत रहे। हाँ। देवरान आए, ओके खाना पानी पूछू। अरे, उ खुदे फरहर बा, ले दे के खा लेत बा। अब हम तोहार कर्तव्य ना हो, उ ले दे खाई तबे चली। अरे, पूछी ला, पर उ अपने से खुदे खा लेवे ले, हमहू के ना जोहत त हम का करी? एक बात यो कहत है, हाँ। उ देवरान जिन समझू ओके, ठीक हो? ओके। हमार बहिन है छोट। बहिन ना, बिटिया के जैसा मानू। ओके तनिको ई न लगे कि हमरे सास ना बा। ठीक बा। सास वाला सारा कर्तव्य तू उठाऊ। ठीक बा। ओके इहो न पता चले कि हमरे माई ना बा, ठीक हो? ठीक बा, जैसे कहा तो वैसे एक माई छोड़े है, एक माई पाई गई, मतलब कुल रोल निभाए लो। ठीक बा, कुल रोल निभा लेब। जैसे भैवा के साथे रहा तू, वैसे तू देवरनियो के साथे रहा। ठीक बा। समझ में आए कि ना समझ में आए? एकदम अच्छे समझ में आ गल हमरे। हाँ, अगर तनिको टर्र से बर्र भऊ, सीधा नेकुरा तोहार फोरब। अच्छा। हाँ, जा, जा, बस ये समझावे बिदे तोहे हम बोलाए रहे, पानी ना पियास लागबा। चला उन्हें समझाए देहे। अरे बाप। बतावा, हम ससुरे में कौन कौन सपना सजाए का आए ही, लेकिन कुछ लागत ना है ना कि हमका हमार कुछ पूरा होए। कहो, ये का आके बैठी हो? चला जाया हियाँ से, हमसे बोला ना। काहे गुस्सान हो? का गुस्सा नहीं? ऐसे कहूँ होत है? दुइ परानी सोवा रहे त आवे ढकढकाई दें। अच्छा, भौजी के बात के लेते ही नाराज है। हमरे ओर पे उतार, भौजी तुका दूध देइहैं? भौजी हमें आपन लड़किया समझे त हमहू ओके आपन माई समझित है, यही बिना। हाँ, देखत है कितना माई समझता। और आज के बाद तार भौजी ऐसे करी ना, फिर ठिकाए ना, बताई देत ही। अरे। अपने भौजी के जाके समझाई दे कि ऐसे ना करे करें, दुइ परानी के बीच में आके ढकढकाई दिए, चाहे जब जाके चाहे जहाँ मोहारा खोल दिए। अच्छा, ते साफ साफ कहइ का चाहत है? का ये चाहते अपने भौजी कह दे, अब कम ध्यान दे तोहरे ऊपर, हम आई गई, हम ध्यान दे लेबे। अरे, हमार भौजी महतारी हो, भैया राम हैं। अपने भौजी के समझाई दे, अब हम आई गई, हम ध्यान दे लेबे, कम ध्यान देवा करें। देखा, मुँह चपर चपर मत चलाओ, समझू? कहा थे कौनो ऐसन उल्टा सीधे जिन समझ, लेकिन भज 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 बोले चली जाते। अच्छा, चला ठीक बा, गुस्सा ना, चला। हाँ, गुस्सात ना है, सही से रहो। आज के बाद तार भौजी ऐसे करिहैं, फिर ठिकाए ना, बताए देत ही। भौजी के बारे में तो कुछ जिन सोच, हम बस इतना चाहित है। ठीक बा। हाँ, जवन जैसे चलत बा, वैसे चले दे अच्छे से। ठीक बा, चला। हाँ। हे हो। का हो? कहा तई ना, बड़ा दिन हो गया, चलता हमका हमरे नैहरे घुमाए लौता। कहाँ बड़ा दिन भय? अबे 15 दिन त भय। अरे तब हमरे माई के बहुत याद आवत बा, हम हे देवर बबुआ, तू यहाँ बैठ गया, हाँ? हाँ भौजी। कहे है कि दूध पी लेला, तब चला खाना निकाले। बहुत अच्छा करी भौजी, खाना लेके आई है, ये तो हम अगोरते रहे। जल्दी जल्दी खा ला। हाँ भौजी, खा ले। अच्छा, ई बतावा, जब तोरे भूख लाग रही त हमसे खाना ना मांग सकत रहे? और तू हो, तू जब इनके मेहरारू है तो इनका खाना देबू, तोर शर्म नहीं लागत? हे छोटको, जब तू ना पूछो तो हमका हमेशा से पूछा था। अच्छा, ये नदी गाड़ू से पूछा, हम काहे को नहीं बताएन कि हमरे भूख लाग बे, आग लग बे पेट में, तू हमका खाना लावा? एक कौर खाए ना देबी का? खाए ना देबी, तू हमसे ना कह सकता हमरा भूख लागी है। अच्छा, हमरे एक बात ना समझो, तोरे दिमाग में चलत का बा? हमरे दिमाग में का चलत? पागल हौ तू, उनका भूख लगी। पागल ना है, तू पागल बनाए दिया। बचपने से यहाँ साथ है ना, तब अपने प्यार में इनका पागल कह दिया। अरे, मोरी माई, ते का बोलत है, तोके मार नहीं, भगवान कसम कहत है। ई का कहत दुल्हन, तोहके शर्म ना लागत? का शर्म लागे, जौन सही है उहे कहत है। हे भगवान। हे भगवान करतिया आइया। आज के बाद हमरे भतारे से लगे निचकाऊ ना, ठीक बा? ऐसे कहा मत जानू। मार खाए, मार खाए, मार खाए। नहीं, नदी कर तो हमका इनके जाति मारत है हमका, हम तार मेहर ही, के तार मेहर ही? हे देवर बबुआ, जा, झगड़ा मत करा, हाथ जोड़त जाए, देखा जौन कहत कहे दे, बाकी तू चुम्मा कहत नहीं, तू जैसे अब भौजाई हो ना, भौजाई बन के रहा, मेहर बने के कोशिश ना करा। अरे, जब तू मेहर हो तो काहे न खाए के ख्याल कर तू? काहे ऐसे पूछे को नहीं? सुबेरे से का खाए तोके ख्याल बा? बस चुपके चुपके बैठे हो। हमका ना चिल्लाऊ, ठीक बा? हमका चिल्लाए कोशिश ना करू। का चिल्लात, का चिल्लात है? कह दे ऊंची आवाज में हमसे बात ना करिहैं। खिया पिया ना सकतू, तोहार आदमी खा ना सकी। अरे जब तुहिन ले देवर बाबू है खा ले, ले देवर बाबू है खा ले, जब पेट ए दुल्हन, देखा हेत्तत कर रहा, तब से खियावत पियावत हमरे चिंता लाग रहा था। अब भाई भी हमरे बदे एतते हैं। हाँ, वो तते रही है ना, लइ जा फिर खिलावा, काहे के हमरा लगे कह दू। देख, ते ज्यादा बोलत है, तो ज्यादा का बोलत है? ते गलतफहमी के शिकार हो चुकी है। जा, जा। अरे मोरी माई, वो हमरे सामने हमरे देवर से ठुनकियावत है। तो इतना का तू का कष्ट होता, लइ जा अपन देवर, लइ जा कोरा में बैठाए ला, खिलावा, दूध पियावा। हाँ, हाँ, खिलाई, बैठाई। तू खुद हमार जिंदगी डाहे हो, आलू तू हमरे देवर से हमार ऐसे ऐसे बात बोले। बतावा, हम सोचे ससुरे में जाब से हमार भतार रे, बताओ, भतार पहले से भौजाई, अरे मोरे राम करम। का बोलत हई रे, ते का बोलत हई? देखा दीदी, इज्जत करत हई तार, आज के बाद तो इनके लगे निचकाऊ ना। आ जो उधर फूक जो, जर जो, नहीं आइब तोरे लगे और नहीं आइब इनका लगे। हाँ, हम खाना पीना दे लेब, हम ध्यान दे लेब। अरे देवर बबुआ, हमका तोहर बहुत माया लगे, टाइम टाइम से खिया दो, हम नहीं आइब इनका। हाँ, हम खेले, तू ज्यादा टेंशन ना ला, ठीक बा? तू खाली अपने भतार के टेंशन करा। हाँ, हम अपने भतार के टेंशन और तू नदी गाड़ू ना, हम ना आई जौन उनसे खाना मांगत है, हमसे को नहीं बताए कि हमरे पेटे में आग लग गई बा। अब लागत हम न जियब। भौजी के तै का बोल दे उल्टा सीधा रे, अब हम रात भर सुत ना अरे पाइब तो, अच्छे से। अरे भौजिन के साथ हो रहा होता का हमसे बियाह कइले है? हम ना जानत रहे कि हमार जिंदगी जरि जाए तोरे साथे बियाह जिंदगी ना जरि जाए, अगर उनसे बोलत देख लेन तुको ना, फिर ठिकाना जान लेहा। बोल, खाई का कइ लेबी, बताओ। बोलबे, ये तो बताओ का कइ लेब। अगर तू उनसे बोलबा, हम तुको डिवोर्स दइ देबे। कुल का बोलत है रे, तोरे का होई? का बोलत है ना, आप खाए ला लेके आई है ना, आज लास्ट टाइम आए तो अपने भौजी के हाथे से खाता, अब हमरे हाथे से खावा खाली। बतावा, भौजाई और देवरे में माई बेटवा वाला रिश्ता बा और मेहरारू कुल उल्टा सीधा सोचत है। बतावा, ऐसे अगर सोचे त कौन घर परिवार चले भगवान? अब खाओ पिए के इच्छा ना कहत बा। का हो? का हो? कुर्सी तोड़े लगा बैठ के, जब देखा तब कुर्सी अब तू पाए हुआ थे। हम तो कही राजू कौनो और बात हो तो हमहीं देख के जर बुतात रहत हो। तोहे का करे देख के जर बुताई? हमार का भा? एक छोटकी आइल बा, इतना हमरे पीछे पड़ी बा, बतावा। मतलब ना समझे। बुरी बुरी बात हमरे देवरे के लगा के हमका कहत बा। का मतलब? खोल के बताओ, ना समझत है, बताओ। वो कहत बा कि ता हमरे आदमी के राखे आई। अरे मोरे माई रे माई, बतावा। इतना छोट कर बाप को नाई हम और माई के नाई तै सेवत है, ऐसे कह देस। छोटकी बोलाओ, छोटकी बोलाओ, ही लगे बोलाओ, बोलाओ, बोलाओ। हम ना बोला, तू ही बोला ला, हमसे ना आई वो। हे छोटकी, श्वेता, श्वेतवा रे। देखा, वो आवत है ना पल्लू झारत, मूड़े पर तक साड़ी ना रखत, गांव घर के सब देखे ला, काव काहे ला। यहाँ तक हम इतना दिन का होए कि कबो मूड़े पर नहीं, रुक, रुक, बोलावत हम क्लियर कह देत हई ना। का हुआ है भैया? करे? का भैया? ई जवन कहत कुल सही हो? का कहत यहाँ? हाँ? का कहीं बतौबे हमका पहिले? देवर राखे बे के? हाँ? जवन हम देखत है उहे कहत ही भैया, अपने मन से कुछ ना कहे ही हम। अच्छा, मतलब 2 दिन में आइ गयो तो तू बहुत कुछ देख लो। देखा भैया, हमसे ऊंची आवाज में बात करे कोशिश ना करे, ठीक बा? देख ले, देख ले, तोहू की नहीं सीखत है। सेटत का भाई हो, बताओ, जब बियाह शादी कर दिया भाई के, तो का नीन भर के लड़कियां हाँ का? हम उनका खाना पीना ना हाँ, हमने नजर में नीन भर के लड़कियां हो, 20 साल से नीन भर के लड़कियां रहा, आज भी हो, पूरा बुढ़ाई तक रहे। तो फिर बियाहवा काहे करे? जब तहर मेहररुआ खियावत पियावत, सब उनका खाना पानी दे, सब चीज, सबेरन जाके ढकढकाई दे मोहारा, तो काहे बियाहवा करे हा? बियाह ये भी तो करे हो, करो। उमर समय होइ गए बा। उमर समय होइ गए तो समझे के चाही ना कुछ। जाके तहर मेहररू भिनौखे मोहारा खोल दी है। भिनौखे मोहारा केदा भी तो खोलत रही, खियावे भी दे ना। दूध देत रही, इतना सबेरे के दूध देत है? इतना सबेरे के दूध देत, लड़किया के ना जुगवा तो के। हाँ। तबे सबेरे पूछत था। हाँ, तो अबे लड़किया है ना, अबे ले जा खिलावा कोरम दुनो जने, काहे बियाह कइ दे, हमार जिंदगी काहे बर्बाद करता है? बस हम तोसे इतने कहा जाते हैं, उल्टा सीधा आज के बाद निकले तो हमसे बुरा के होए ना, बात भरे है। हमहू इतना कहत है कि अपने मेहरारू के समझाई ला कि हमरे भतारे से दूर रहें। जब ओके इतने जरन है ना। नौटंकी ना करा, रोवा ना। हम बैठी रहा, आप खाना लइ जाके दई हैं, ई ना कह सकते छोटकी लइ जाए खाना दई दे। अब हम पूछा। आदत हो गया जाना, बचपन से दे देत का आदत है, अभी आदत ना छूटत तो का करी हम? टाइम से ना देत का जब ते देते? नहीं, एक बेरी मेहरारू किचन में जाबा न करत, खाना कहाँ से दे? अच्छा, तू हमसे कहि तो सकत हो कि छोटकी लइ जा खाना दे दे, भुखान होइए, हेले लइ जा दूध दे दे। तोहरे चिंता ना बा कि हमार भतार खा हाँ, तो हमार भतारा हम चिंता कर लेब, तू का चिंता करे के जरूरत ना है ना दीदी हो। काहे ना जरूरत बा? काहे जरूरत बा भैया? 20 साल तू कहाँ रहू? हाँ, तो 20 साल जहाँ रहना, हमका वहीं रह दे, तो काहे बियाह करे हा? बियाह काहे करे? जबरदस्ती जिन बतिया, उल्टा पाती सीधम जिन फंसाओ हमने के। जबरदस्ती नाहीं बतियावत हई, समझा कि नाहीं? हमका चिल्लाए कोशिश ना करा, हम तार भाई सुमित ना आई, हम तार भाई होई, थोड़ के लिमिट में रहा। आई गई 6 महीने से पता न घरे उजारे लपट गए हैं। हम घर उजारत आई हो, तोरे सब दुई परानी जाए ना द्या, तू दुई परानी मिलके हमार घर उजारत आ, ठीक बा? देखा, कैसे चबर चबर बतिया, बस सीधा सीधा हम ये कहा चाहते हैं, ओकरे आदमी को लगे जिन जावा कर। हाँ, जिन जावा करा। आज के बाद ना जाए, बाकी जी। आज के बाद अगर देखाई जाबू ना, फिर दबाई देबू लगते नटई। ढेर जिन बतियाओ, अब जब जौन समझाए दे, उ करे। हाँ, समझाए ले अपने मेहरारू, हमारे भतार के लगे ना आवे। जो, जान के जितना सौर बा, मुँह खोल के चली जाओ हमारे लगे। यार देखा, अब कहे के बाद मुँह डालत है पल्ला। हाँ, उहे कहा। हाँ, तो तोहन का, तोहन खाए के बिलार भेल भक्ति ना, अब के लड़ लड़ी, तब के मुँह उठा के लगनी है। अच्छा, सब मुस खाए लेन ल्या, अब ढकबे न करब, अब एकदम ढकबे न करब। अब भैया हो, तोही का हमार इज्जत कइ देता, बिना खोखे खा के घरे में चला जाबे। आया बड़का इज्जतदार बना। अच्छा, ई कही कि ना एंजल मम्मी, एंजल मम्मी, तू का रहत हमार? अरे चला, एंजल मम्मी कहत है ना, कहते छोटकी मुँह उड़ ढाक ले, हम आवत है घरे में। अच्छा, हम ठोटका के ठमढाई, ठोटका इतने ना ठमट लेटिन कि हमार जेठा उठावता। हाँ, तो ना थमधाई सकता ना, तो अपन मेहरारुआ थमधाई ले ना, हमका तुतलाया ना ढेर। अच्छा, जो हट, जो हट। जो हट। जान गए, जितना संस्कार बा, सोचे रहे हमहू कुछ सपना सजाए रहे कि हमार एक भाई वाई इज्जत के साथ रहे। हमहू सपना सजाए के रहन, सास ससुर ना आए हैं, ससुरे में ऐश करब, लेकिन सास ससुर से ज्यादा तोर सब गिरा है। हे, देखा कैसे कैसे कह के जात बा ऐसे झाड़ के हमन के। तोर काहे गलती हो रे? जब उ कहत हमरे भतारे के लगे जिन जो, त काहे जाती है? ठीक बा, जब तू कह देला हुआ तो हम जाब ना। अब जिन जाए ना तो हम तोर बिंदी उचार ले, पहले बताइ देत हई। ठीक, हम ना जाबे। जो, जो घर में जो। बतावा, दुइ ठे मेहरारू का आइ गई ना, रोज किच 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 किच, ये फना बा। भले अच्छा बा कि हमार माई मर गई, नहीं तो ये दिन वो देखत। बतावा, साँझ होइ जात बा, नदी गाड़ू के पता नाहीं ना कहाँ बाटिन, कहाँ हेरी, पूरा घर तो हेर डारेन। अरे, इनका तो हम रोके रहन ना, हमरे भतारे से ना बोलू, कहाँ ये दू जन, कहाँ टेका के लेके आवत यहाँ, आज इनका छोड़ब ना। भौजी। का देवर बबुआ? अब हमार जिए की इच्छा खत्म होई भौजी। इतना बड़ा बड़ा ऐसे मत बोला ना। का है? का है? अरे, अरे, इनके बेहोश हो जा। अरे। ए, काहे मारत है रे, ए मोटकी, ए? ए, काहे मारत है रे, ए, रुक रे, ए। अरे, हम इनका छोड़ब ना। काहे मारत है? ओकर तबीयत खराब बा। अरे मोर माई, मोर देवरा के। इतना बड़ी बड़ी गलतफहमी होई बा तो। सुन, अबे एक पड़ा के खींच के मार, गिर तो। तू का हमका मरबू हो? अरे। बतावा, 1 घंटा हमका नाहीं देखू, चली गऊ देवर भौजाई पार्टी करे। 1 घंटा एक पड़ा के खींच के मारब, सुधर जाबू। तू हमका काहे मरबू? कब से हमार देवर खटिया पे बैठ के कहरत रहा कि इतना तेज को बुखार चढ़ा रहा, कहाँ रहू हा? रहलू हा मेहर ना, घरे में रहलू हा? अरे, अरे बुखार चढ़ा त हमसे ना बताई सकत रहन का? तू ही रहू का? छुआ भाई के, छुआ, देखा कितना तेज से बुखार बा। तोरे सब ना छुआ। यार, ये आवा तू। ना दवाई दिवावत बा, ना गइले, घरे में पड़ के अपन मोबाइल चलावत है, वहाँ हमार देवर कहरत बा, कूथत बा। अबे कुछ हो जाता हम का करी? हरदम दंगा फसाद, हरदम दंगा फसाद। राड़ तू होबू, हम होबे हो, तू का काहे इतना टेंशन बा? हम होब ना, हम अपन झेल लेबे। अरे हम बतावा कैसे कैसे का हो, बताओ, पूरी सच्चाई बताओ, सच्चाई बताओ, का हो? सच्चाई ये है, 1 घंटा हमका नहीं देखी साथे, ले कूड़ ले का निकाम, बाजारे गए गोलगप्पा खाए। काहे ले गए? इनके पहले छुआ, देखा कितना तेज के बुखार। हाँ, बुखार बा त का ले गए? दवाई दो। दवाई दिवावे लिए गए। का भरे में कौन बात होई? काहे दवाई दिवावे ले गई हैं? काहे ले गई? मर जाए। हाँ, मर जाए, राड़ हम अब तोर से का होए? भैया, अभी ना चाहत हम जी, भैया, ई चाहत अब हम मरिए। ज्यादा बनबी त घरे से निकाल देब तोके। तू का घरे निकलबे हो? हमार हिस्सा ना है ना का? ऐसे मत का छोटकी, घर से मत निकाला, पर तोरे काहे तोरे ना समझ में आवत रे? का ना समझ में? जेठौता, जेठौत करना रहा, ठीक बा? हमसे ज्यादा चढ़े कोशिश ना करे, तोको डरात ना है ई। हाँ, तोर जैसे हम इज्जत करत है ना, वैसे तो बढ़ी चली बड़ा इज्जत करत है, बड़ा इज्जत कर देता, देखत है बहुत इज्जत कर देता। 1 घंटा, और तू ना दिगाड़ो 1 घंटा। हाँ, गिर गई, जा संभाल अपने मेहरारू के पहिले। देख, तोहरे नाते हमार मेहरारू बेहोश होइ गए। आज के बाद ते हमरे मेहरारू जिन बोली। हाँ, हम जिन बोलब, उन्हों को समझाए दे, हमरे भतारे से ना बोली। ना बोले। हाँ, हमरे सबसे कोनो रिश्ता ना रखे, ना रिया ना। कहूँ जिन बोले उसे। भैया। चला। हाँ, जो लिया, जो। बतावा, हमार मेहरारू अच्छाई करत तुली बा, और ई पूरा गंदगी से भर गई बा। मेहरारू के अपने चलते अच्छा समझाई देई, ओकरे लगे जाए जिन, रिश्ता खत्म। हमार देवरान हमरे पीछे पड़ी बा। बतावा, हम अपने देवर के कितना बेटवा नियर माने जाने। करे भौजी, का भरा रे भौजी, कहाँ गिर गई? ए देवर बबुआ, हमरे कुछ समझ में ना आवत, हमरे का होत बा, का ना होत बा। अब तू हमसे दूर रहा, तोहार मेहरारू हमेशा कलंक लगावा करत बा। तू अपन ख्याल रखा, हमसे दूर रहा करा। हम तोहर हाथ गोड़ जोड़त हई, हमसे दूर रहा करा देवर बबुआ। भौजी, हम बस इतना चाहित, तै खुश रहो, हमार उही में खुशी बा, जैसे कहबे तै हम वैसे रहब। हे देवर बबुआ, चाहे हम जर जाई, चाहे मर जाई, चाहे बिला जाई, बस तू हमरे पीछे मत आवा, ना हम तोहरे पीछे आई। काहे से हमरे पीछे अइले से तोहरे घरे में झगड़ा होत बा, मेहरारू तोहर लड़त बा। जैसे माई के भुला गया ना, वैसे हमहू के भुला जा। भौजी, तब तो जाने लायक ना रहे, अब तो जाने लायक होई, तो के कैसे भुलाई सकी थे? हाँ, भुला जा। घरे में कोको कोको रोज होता झगड़ा लड़ाई। ए दीदी, हे दीदी, हमका माफ कर दे दीदी, हमसे गलती होइ गई। नाहीं छोटको, हमका माफ कर दा। तोहरे देवर से हम नहीं बोलब कबो तोहरे आदमी से। सही कहती, न बोलब, न बोलब। दीदी, हमका माफ कर दे, हमसे गलती होइ गई, छोड़, अपन बिटिया समझ के माफ कर दे दीदी, जैसे उनका बेटवा माना था, वैसे बिटिया समझ के माफ कर दे दीदी। हे दीदी, माफ कर दे। भैया कहाँ गए? अब चल गई, तोके पता, इतना दिन से उल्टा सीधा बोलत रहे। अरे, तोके मने कर रहे, ओकर लगे जिन आवा, फिर कैसे आ गई? हम नहीं आए, हम बैठी रहे। अरे भैया, हमका माफ कर दे भैया, हमसे गलती होइ गई भैया। का गलती होइ गई? हाँ? भैया, हम समझ गए, तोरे सब हमेशा भला चाहते भैया, हम गलतफहमी में आ गए भैया, हमका माफ कर दे। आज पता चल गई तोके? जब ई बेहोश हो गई तब पता चला, कैसे पता चला तोके? तोरे नाते भौजाई हमार इतना कष्ट झेलेस। भैया, गलती होइ गई भैया, माफ कर दे। अब लास्ट गलती है भैया, अब ऐसे कबो अगर ये बतिये ते पहले समझ ले होती तो कहाँ तक ऐसन कंडवा होत? हाँ? भैया, हम समझ ना पाएन भैया, बहन हम लड़िका आई भैया, माफ कर दे। हे दीदी, माफ कर दे, मोर दीदी, माफ कर दे। जाए दा, छोड़ दा, माफ कर दा इनका। हम समझ गए, तोके माफ कर दे, लेकिन अब परिवार में ऐसन बिखात ना होए के चाहे। नहीं भैया, ए छोटको, देखा, घर में रोको कोको करबू ना, अगल बगल वाला हँसिहैं, कहिहैं देवरनिया जेठनिया में नाई पटता। हाँ, हम जान गए दीदी, तू उनका बेटवा देख ली, भैया भाभी तोके माफ कर देन, कितना बड़ा भैया भाभी के दिल बा, तै लेकिन ना समझी। हे देवर बबुआ, तू टाइम टाइम से दवाई खावा करा, आ दुल्हन तू टाइम से हमहनो के खाना दा, ओनहु के दा। हाँ दीदी, अब हम सब काम करब दीदी, हमका माफ कर दे, गलती हो गई। तोका माफ कर दे। जा, जा घरे में अच्छे से रहा। भैया, माफ कर दे ना। उनके लिए चला, उनके लिए चला दवाई खिया दा। चल, अब ठीक। उनका तबीयत ना ठीक। दवाई ले ले। ठीक बा।